सरऊ, तू हमरे मोटकी का हो काटे? सरऊ, अब्बे उठाए के फेंकित है तुहें इहे पुछिया पकड़ के, जाए के ओही बड़के गड़हिये में गिरबो। अरे भइया, एतना ठंडी पड़त है यहरियन कि का बताई। अच्छा खासा रजइया के अंदरवा मोबाइल चलावत रहेन चुपचाप, और यह मोटकी के देख के रहाइस नाई भय, कहत ही कि चलो खेत बनावे के है, प्याज बैठावे के है। भइया, एतना ठंडी पड़त है कि का बताई तुहसे, हथवा हथवा तो एकदम से ठिठुर गा है ठंडी के मारे। देखत हो भइया, कैसे ताकत ही, जैसे सुरपरखा ताकत ही, अब्बे लील ली हम्मे। ढेर भुन्न भुन्न तो करेउ ना, सारा दिन एक्को कमो करत हो? सारा दिन लखैरन के संगरी घूम के और पचर पचर गुटखा खाए थूके के कह दियो, और कौनो काम है तोहरे लगे? एक ठो काम कहे रहन कलिहे से कि चलो खेत बनाए दियो, प्याज बैठावे का है, ओहो नाहीं सुनत रहो। आज अइबो करे तो हम भुन्न भुन्न लगाया हो। प्याज वाज बैठावे के ई मेहरारून के काम हुए, मर्दन के काम हुए? मर्दन के काम ई नाई हुए। तब का हुए? मर्दन के काम का हुए बताओ? सारा दिन जुआ खेले के, ताश खेले के, और गुटखा खाए के, बीड़ी पिए के, गजवो पी के कलिहा आ रहे हो, गजवो पियत हो। हाँ, तो राजा आदमी होई तो गांजा नाई पियब तो का तमाकू बनाए खाब? नाई, नाई, तहार आदत बहुत बिगड़ गा है आजकल, हम देखित है। आजकल बहुत तू लखैरक संगरी घूमे लाग हो। अब तुहें सुधारे खातिर हमहू के गुटखा, तमाकू और गांजा पिए खाए के परी, तब्बे तू सुधरबो। का रे मोटकी, ते हमार दाँज देबे, हाँ? धत तेरी कुदारी के, हम नाई जाब खेत वेत बनावे, जा, अब का कइ लेबे बताओ, हम नाई जाब खेत गोड़े। नाई जाबो खेतवा बनावे तो खाबो का? आपन मसुइया खाबो? जा, तोर काम हुआ ते बनाओ, हम का करे के जाई बनावे? सारा दिन काम करत करत वैसे हमार कमर टूट जात है। जैसे ये कचवाया है, वैसे आज ई दहिजरक पूते कुकुरवो कान का होई गए, इन्हन के कचवाए दिया है। ए जी सुनत हो, हई कुकुरक भगौते मार के, हमें बहुत डर लागत है, कहूँ काट न लिए हमें। तू आ धैले, धैले मोटकी के, बहुत हम्मे कचवाए ही, सुख से रहे नाई दिए थी। आ धैले, धैले, तू आ धैले। अरे बाप, हई कुकरा हमरे ओरियन आवत है, अगर हम्मे काट लिहिस ना तो एतना जान लियो, तुहें हम बर्फ डाल के ही ठंडिया में नहवाइब ठंडे पानी से। सारा दिन हम्मे ते बहुत कचर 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 बोले ले। आज ई तोका कुकरे काट लिहिन ना, तो सही कहित है, लई जाए भोलेनाथ के 1 किलो लड्डू हम चढ़ाइब। दूर रे, दूर, दूर, दूर। अगर आज कुकरा हम्मे काट लिहिस ना, तो कुल कमवा घरक तोहिस कराइब, एतना जान लिहो। अरे दादा हो, अरे माई हो, अरे हमार अम्मा, केउ है हो, केउ है यहाँ? यह बनवरिया दहिजरक पूत कुकरा से कटवाए दिहिस हम्मे, बचाओ केउ। हाँ, काट ले, काट ले मोटकी के। सारा दिन बहुत कचर कचर लगाए रहली हमरे ऊपरा। सुख से तो तनको नाई रहे देली घरे। अरे पंचमोक बेटउआ दहिजरक पूत, बनवरिया बचाए ले हम्मे, एक बाजी बचाए ले, अब तोका कुछ नाई बोलब हम। ते चाहे जुआ खेल और चाहे गांजा पी, चाहे जौन कर, हम नाई बोलब कुछ, लेकिन हई कुकरन से बचाए ले हम्मे एक बाजी। दूर रे, दूर, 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 छोड़ दहिजरक पूत हम्मे, छोड़। सही, अब हम्मे कुछ नाई बोलबे, सारा दिन हम चाहे जौन करी। हाँ, हम सही कही था, कुछ नाई कहब तुहें, लेकिन हई कुकरन से बचाए लियो हम्मे एक बाजी। सरऊ, तू हमरे मोटकी का हो काटे? सरऊ, अब्बे उठाए के फेंकित है तुहें इहे पुछिया पकड़ के, जाए के ओही बड़के गड़हिये में गिरबो। अरे मोटकी, हम तो कहित है एका कुकरा के एक बाजी सवा चेत कइ दी, समझाए दी प्यार से, अगर मान जात है तो ठीक है, नाई तो इहे पुछिया पकड़ के ना अब्बे फेंकब, जाए के ओही बड़के गड़हिये में गिरी। अरे जल्दी से भगइबो कुकुरन के कि काट ली तब भगइबो? दूर रे, दूर, दूर। दूध तोरी कुतुइन के रोटी खवाई, ते हमरे मोटकी कटबे? रुक जा, हम बताइत है तोका, रुक जा तो। हाँ, अब ये कुतुइनियो हमरे मोटकी के ओरियन कब्बो भूल के तकबो नहीं करिहैं। एनरे सारन के लागत है हिंदी भाषा में समझावे परी। रुक जा तो, बताइत है हम एनरउन के। दूर रे, दूर, दूर, नाहीं भाग के गए यहाँ से। आ दोबारा हमरे मोटकी के ओर ताक्यो ना, बताइ दीत है तोहरे पचन के। उठ जा हमार मोटकी, ते नाहीं जानत है हम केतना प्यार करीला तोसे। देखे, कुल कुकरन के मार के हम भगाए दिहन। अब ऐसे का देखत है हम्मे, ऐसे ना देख,